अरे मेरी माई रे, इतनी गर्मी, दिमाग काम ही नहीं करता है, इतनी गर्मी। का बा हो, कस मूड़े हाथ धरे है? उठा। कस जब राखी के त्योहार आवत है, तबे तू मूड़े हाथ धइ, कतौ ये खटिया, कतौ वही खटिया, कैसन ऐसे तू रहत है? अब कैसे तोहे बताई हम, राखी कल है। हाँ, तो राखी बस टेंशन का तोहरे हो जात राखी के समय पे? हमार कलाई सुना रहे। काहे सुना रहे? हमरे के होबे नहीं किहिन। भगवानो देहन कुल भाई दे देहन, बहिन देखे दे दे चाहत राखे बहिन। तो बहिन नाही, ते में टेंशन वाली का बात बा? आरी बगले के बोलाई के हम राखी बंधवाई देई तोहे। वो ठीक है, लेकिन आपन बहिन अपने बहिन होत है। वो तो सही बात है, तो टेंशन लिहे कुछ मिले का? अब मिले का, बहिन तो नाई बाटे तो टेंशन तो होबे करे। टेंशन जिन लेवा करा। बहिन होती ना, अगर अउबो करती तो इतना इतना देवहू तो पड़त। फिर बतिये भाई। का बतिये भाई? बहिनी दे में इतना दिल छोट ना करे चाहे कबहूँ। आवाज ना आए तो वो उल्टा बोलते हो, ताना मार। हमरे फुआ रहे, फुओ जब तक रहिन तब तक हाथे में राखी बन्हा जात रहा, फुओ मर गए हमारा। छोड़ता का फुआ फुआ करत है, हम काथी राखी बन्हवाई देम ना, बहुत ननद है नारी पड़ोसी। हमरे टेंशन एकदम होई गए बाटे। का टेंशन होई गए बाबा? फुआ रहत रहे कम से कम। टेंशन छोड़ा, चला हमें राखी बन्हवाई लियावा, देखा था दुइये दिन राखी बा। हाँ, तू फालतू काम करा, तू हम में सोचते ना हो, फुआ रहे बेचारू दीपावली के मनाए, राखी के दिन पहले चली आवत रही। कमावा है ये नाई, बुआ नाहीं, बहिन नाहीं है, पावा अही तो इतना इतना देबा, कहाँ से देबा जब कमाता नाहीं ते? कमात हम रहे, देता रहे। अब तू ना, तू गठिया लेके चली जब सब बियाहे से कभो तो नाहीं देखे, तार 10 रुपया निकला बहिनी बिटिया के देबी। हमें इतना टेंशन होई गई तो दुनिया के बहिन हन, सब हाथ में राखी बांधत हन, सब सामान देत है, हमरो होत हन, हमहू देत। वो तो सही बात है, जब होत हन तो देबे करता है। आज के मतलब राखी ओखी त्योहार, बहिने बिटिया सब अगोरत बस उहे टेंशनवा बा हमरे, उहे टेंशनवा बा। अब जब तक राखी न बीती है, टेंशन हमें ऐसे बनाए रहे अब। टेंशन में न ला, अब टेंशन में रहबत रही करबा का? यह एक के त्योहार ऐसन आवत है, जौन बहिने की याद की है आत है। वो तो बतिया सहिए कहत है, लेकिन अब कइन का सकत है। हमहू सोचित अगर हमरे ननद होतिन, हमहू जौन हो, जो अब नैहर दू ठी पाइत है, ओनहू अउतिन, ओनहू दू ठी साड़ी देइत, कपड़ा लत्ता देबे करित। अब किस्मत देखा, ना भगवान बहिन देहन, फुआ दे रहन, वो नई उम्र में फुआ उठा लिहन, नहीं फुआ अपने बेचारी राखी बांध देत रही। देखा, जेकरे किस्मत में जवन रहे ना, उतना ही होए। तोहरे किस्मत में, तोहरे कलाई में राखी बांधे नसीब में नाई रहा। लेकिन हमार टेंशनवा तू ना समझ पाबू ना, हमरे बहिन नाई है ना। तो तोहरे बहिन नाई है, तो हमरो तो ननद नाई है, तो हमें टेंशन न रहे, ऐसे कैसे कह दिया? तू अकेले टेंशन लेबा, हमरे टेंशन न होए? हमहू टेंशन बहुत बा, लेकिन कई का जाए, बतावा, ओकर कौनो जुगाड़? अब मैं कौन जुगाड़ बताई, बस भगवाने भरोसे बाटी। अब आज याद करत है, बगर बहिन होते, अब तक आई होते, तिलक लगौते, राखी बनते, मिठाई खियौते। वो तो सही बात है। हमहू तो अपने भैया के राखी बांधे जाइत, हमरे घरे हमार मम्मी उम्मी सब देखत रहती, "अरे हमार बिटिया आई गई, हमार बिटिया आई गई।" तो वैसे सबके खुशी रहत ना, तुहू भाई या तोहरो बहिन होतिन तब तुहू खुश हो जाता। इतना टेंशन में भगवान से यही मनाइत है, भगवान जौन हमरे संगे अन्याय किहत किहे, लेकिन और केहू संगे ऐसन मत किहे, भाई बहिन सबके दिहे। भगवान देखा, अच्छा इंसान के सपोर्ट ही नहीं कर सकते हैं। जे जितना खराब करता ओके उतना ही अच्छा आगे ले जात हन, और जे जितना ही अच्छा करता ओके उतना ही पीछे करे हन। भगवानो जरा दुई अक्खा हन। आप समझ में आएगी कि बहिन अगर ना रहती तो कितनी समस्या होत है। बहिन देखा, आज कलाई सुना बाटे में बहुत रोवाई आवत है। केस रोवे लगा तू? अरे। अब इहे कुल त्योहार बहिन बेटी याद हो, एक की कतौ लड़की पैदा होत सब कहत मुँह बिचका लेथिन। अब आज बहिनी बेटी कितनी कदर होत है, अब समझ में आवत सबके, हम जना हमें उतरे बाटे अब। देखा, ऐसे करबा त हमें बहुत तकलीफ होता, हमहू रोवाई आई जाए। और भाई सब देखा, गाँव देश सब खुश हैं, रोवा वोवा जिन जौन हो। का एक दिन बाद बा, हर साल त्योहार चला आवत है, हर साल हमें अब वह दिन याद करे पड़े अब। कुछ नहीं याद करबा, टेंशन न ला। सब, और देखा, पहली बात हाँ देखा ता भौजी जवैया ही राखी बांधे जाना, अब टेंशन ले कैसे पड़ा रहबा, तब ओनहु जवैया ही राखी बांधे, देखा उनका भैया सूरत हैं, वैसे आवत रहन हर साल लिया के जात रहन, अब सूरत हन के उनका लिया जाए तो जा उनका रखिए बनवा के लौटा आवा, ओकरे बाद अब हमहू चलइबा ना। हम इतना टेंशन नहीं पहुँचाए लेबो नहीं हम। डोलत रहबा ना, दिमाग बहला रहे, तो जाना रोवा ओवा जिन, ऐसे रोबा त हमहू देखा अब हमरो रोवाई आ जाए, हमारो देखा मूड अब पता न कैसे लागता। का बताई? हमहू के सोचित हमरो घरे ननद होतिन, सब कहर भौजी जाई हैं। ए भौजी, का हो, का फाने आत गा तू दुनू जने, समझ में ना दीदी। हम से सबेरे से तैयार भई, हमें से छोड़े के दोपहर होइ गए। तोरे भइयो सबेरे सबेरे ऐसे ही रोना धोना फाने रहे। हाँ? अब तोरे से के नाते हमरो से के रखी बेकार करबा का? रखिए ना बेकार करबे, तुम्हें पहुँचाए देबे हम। लेकिन हमार वाल दर्दिये तुम्हें समझ ना आए। और हमें आज जले नमक छिड़का तो तुहूँ जवन है। अब तकलीफ तो बटबे के, तब का करिए, हम उसे तब ये बैठी रोई। हाँ? चलबा घूमबा टहरबा मनान मान होए। ना, नहीं, ऐसन बात ना बाटे भौजी। इनके सुबेरे से ऐसे रोवत हन दीदी, का बता इतना समझा अरे इनकर बड़का भैया सबेरे सुनो ऐसे करे हैं, जना कैसो दे दे रोटी खाए हैं। ये तो कुछ भाइयों हमारे हैं ना, उन्हें ना तकलीफ हो, जब जौन तकलीफ हमें बाटे, वो कहन छोटकू ना जाने, अब छोटकू यार रोवत हन, वहाँ रोवत हन। अब हमसे तैयार हो सबेरे से बैठी है कि छोड़ी, वो कहत हन, वो छोड़ी छोटकू जने, और तू यहाँ बैठ के रोवत है, अबे हमें छोड़े जाबे, उनका छोड़े जाबे। चला। जा दीदी के बन्हवाई के आया, तब लौट का, तो हम सब चला, बल्कि रात रुक लेवा जाए। हाँ, चला, हमें पहले छोड़ दे, हम बांध के आई, तब अपन इतने उलझन का तो रुक न पाओ, हम घूमबा टहरबा, तबे तो रात के मूड फ्रेश होए, हम कहत है, ये बैठ के रोज थोड़ी न होए। तब भौजी के तब पहुँचाई के आवा, तब से हम चली तैयार कर ली कपड़ा उपड़ा अपन। चला, ठीक बा। जाई हम तब? तैयार हो जी तू? हमसे सबेरवा से तैयार है, तोरे भैया सबेरे से फान देन। अब कैसे उनका मनाए चोनाए, एक रोटी खियाए, अब फिर तोहार देखत है, यहीं बैठा है। चला जाए दे रोज ही न, सब जे कष्ट होबे करत है, चला जाए, तैयारी कर लेवा जाए। हाँ, हाँ, तैयारी कर लिया जाए। फिर अब देखे इतना में तकलीफ भा बाटे। अब चला ठीक बा। देखा भैया, यही नाते समाज में बेटी पढ़ावा, बेटी बचावा, और बेटी न रहे पे कितना दुख और कितना दर्द होता। आज त्योहार के दिन पे अगर केहू भी भाई के बहिन न रहइ, तो ओकरे दिल पे, ओकरे दिमाग पे का चलता, का गुजरता, उ कितना टेंशन में भाई बा। और वही के ऊपर ई वीडियो हम बनाए है भैया। और जैसन हमार वीडियो लागे, जरूर हमें कमेंट में बतावत जा। अगले वीडियो में गुजारिश करबै कि भगवान सब कहत हैं लड़कियां लड़की एक समान, लेकिन भगवान सबके एक लड़किया एक लड़की जरूर दे दे, या केहू कम बेसी रहे चले। लेकिन बेटी बेटा में फर्क न रखे चाहे, जैसे बेटा वैसे बेटी। नमस्कार दोस्तों।